बनारस तो जाइत है, हमेशा हमेशा के लिए छोड़ के ना जाइत रे हमार मोटकी पतोहिया, ना रोआव। बहिनी, का करी, जाही के पड़ी। अब हमेशा ही थोड़ी ना रहब, बनारसो घर दुआर बाटे, उहू से जे संभारे के पड़ी बहिनी। ते परेशान ना हो, ना रोआव, आवा जावा करब, तोका एहसास ना हुए देब हमार बच्चा, ना रोआव। रहत रहे तनी मुँह के बलार रहत रहा, अकेले रहत रहे न अम्मा, भूतवन परतवा नियर तनका उ नीक नाई लागत रहा अम्मा, लेकिन तू आइ गए रहू, त तनसे बोलत बतुआत रहन, हमार टाइमिया पास हो जात रहा अम्मा। अब हमसे किए बोली बतुआई अम्मा? अब घरा दुआरवा तनको नीक नाई लागी अम्मा। तू जाती हो हमार अम्मा हमें छोड़ के। आहा। अरे मोटकी, काहे ऐसन कहत है? ललकी दखिनैया ही ना। तोरे मुँह के बोलार तो एन्हन ही नहीं। एन्हन तो हमेशा आवा जावा करत हिन, घर दुआरिया दिया करत ही। तो का हम चली जाब तो एन्हन ना अइहैं? अइहैं और अइहैं रे मोटकी, तो परेशान ना हो। ते अकेल नाई पड़बे, हई ललकी दखिनैया तोरे साथ। हे ललका दखिनहा बहिनी, अरे अम्मा, तनी हमरे मोटकी का ख्याल रखियो। तू ना रहत रहे तो हमरे सब रहत रहन। हमरे मोटकी के हाथ हाथ बतवा लिया करियो, काम करवा लिया करियो। बिल्कुल टेंशन ना लियो, तू इत्मीनान से जाओ। हम ध्यान रखब जीजी का। नहीं रे दखिनहिया, हम दखिनहिया है जीजी के साथ। भुलाई ना हमरे मोटकी के, भुलाई ना। आखिर ई मोटकी इतना नाटक काहे करत ही, आय? अरे हमरहू सबका पता बा कि घोलरवा सिर्फ नौटंकी करत ही। मने मन, मने मन गांठत ही, लड्डू फूटत है एकरे मन में कि गै बुढ़िया, अकेले मलगुग्गा मारब। अरे यहर वहर छुछुआए के नाई पावत रही ना, अब बुढ़िया चली जाई तो छुछुआई यहर वहर मोटकी घाटी नंदनवा। अरे ई कुल रोना धोना नौटंकी हो, नौटंकी एकर। और इनका हमरे सब कौन ख्याल रखब, घौलरऊ का, हाथी नंदनऊ का? पूरा गांव मोहल्ला का खोज खबर तो यहाँ रखे हलिन। इनका क्या रखी? पूरा गांव मोहल्ला का खोज खबर इनका रहत है, घौलरऊ का, हाथी नंदनऊ का, सुड़ऊ का। कौन कौन नौटंकी दिखाए ही बुढ़िया के सामने? अरे दखिनहिया या बड़की जीजी आज का नौटंकी बाज नाई हुआ है। जब से डोली कहार चढ़ के आई, तब का नौटंकी बाजे हुआ है। बड़ा नाटक नौटंकी करे कन के आवत है। देखब कस नौटंकी करत हिन, जैसा लागत है इन्हें बहुत दुख है अपने बुढ़िया का भेजे का, लेकिन 1% इनका दुख नाई है। और सोचत हिन कि कितना जल्दी चली जाती तो हमें छुट्टी मिल जात। उ कुल हमरे जानी था ना, लेकिन कह नाई सकी था। अब थोड़ा नाटक नौटंकी तक करही के पड़ी, जब घौलरवा करत ही तो हमहू सबके करे के पड़ी। नहीं रे दखिनहिया? हाँ हो ललका जीजी, आ जब इनका सासू अम्मा आवत रही बनारस से, तब कस कारन करे रही, जैसे लागत रहा कि केहू मरी वराई गया रहा। ई मियर रुआवत रही चिल्लाए चिल्लाए कि अब त हमार जीना हराम हो जाई, जीना हराम हो जाई, शौक मनावत रही। अब आज देखो जात के कस कला करे ही, कलेबाज कान कहाँ के। अम्मा हव, इतना दाई तू हमसे आवत जात रहू, मिलत भेटात रहू, लेकिन इतना दुख नाय पहुँचत रहा अम्मा, जितना दुख ई बाजी पहुँचा है। हमें तू बिटिया खान मानी हू, जानी हू ना, तो हमरे बहुत तकलीफ हुआ था, हमारे करेजवा खुरचत है अम्मा, खुरचत है। तू जात हू यहाँ से। अरे मोटकी, तोरे सथवा हम ई नाते पहिले सख्ती पियसाई जात रहन कि ते हर जिम्मेदारी समझ, कुल चीज से लइके, काम बूत से लइके घर दुआर तक संभारे तक पूरा जिम्मेदारी समझ। इही नाते सख्ती से पियसावत रहन। आ पहिले पहिले पतुहन के मन नाई बढ़ावे के चाही, वही नाते हमहू नाई तोर बढ़ा रहन ये मोटकी। लेकिन जब जान गएन कि ते पूरा जिम्मेदारी उठा सकत है घर के, तब तक हम बिटिया खान माने लागेन, हम जाने लागेन। वही नाते बहिनी का करी, सभे ऐसे करला त हमहू ऐसे करेन। बाकी हम दिल का बहुत अच्छी हन रे मोटकी, बहुते अच्छी हन। हाँ अम्मा, उ तो हइये है, तू बहुते अच्छी हो हमार अम्मा। अरे अम्मा, जल्दी चलो ना, टरनवा रनवा बस छूट जाई। अभी तुहें जाहू का, यहाँ से टेम्पुओ पकड़े के बाटे। चलो अम्मा, बहुत देर हुआ था। हाँ ठीक है रे बेटउआ, चलित है। मोटकी रे, अब हमें चलाई दे, बहुत देर हुआ था रे बहिनी, अपन ध्यान रखे, ठीक है? ठीक है अम्मा, गोड़ धरी था, अपनो ख्याल रखियो अम्मा, ध्यान से जायु, ध्यान से, दवाइया टाइम टाइम पे लई लिया करियो अम्मा, भुलायु ना। ठीक है रे मोटकी, आपन हम ख्याल रखब, तहूँ आपन ख्याल रखे बच्चा। आ हो ललका दखिना बहिनी, तोहरे सबसे भेटाई ली। अम्मा हो, अच्छे से जायु, आपन ख्याल रखियो अम्मा। हाँ अम्मा दखिनैया, सही कहती, आपन ख्याल रखियो। आ फिरू आयु, घूम टहर जायु अम्मा, जल्दी आयु। ठीक है बहिनी लोग, हम आपन ख्याल रखब, तोहरे से आपन ख्याल रखियो, तनी हमरे मोटकी का ध्यान रखियो, हमार घर परिवार सबके देख रेख करे बच्चा लोग। चलाई दियो, हमार इजाजत दियो, अब चली थे रे मोटकी। ठीक है अम्मा। चल बाबू, चल।